भीतर से दरवाजा बंद करे हैं, अगवा से हमहू लॉक कइ देई का, उहीं भीतरे मछरी मारे। जाए दा, चली देखी का दुआर और देख लेई। अरे भतरा नदीगाड़ा, रोज पी पी मारत रहा तो उसे ढिगोस ले ले, ढिगोस लेवे के बाद तो का करी, कौनो रास्ता ना लौकत है। चार दिन कचौड़ी बनाए के हम खाब। आवा बहिनी, आवा, तनी बढ़े आवा, दुइ चार दुआरे और जाए के बा मांगे जानू। ई का बहिनी? हे देखा ला तनी। ई का हा? भिखियै हो भिखियै, अरे दई दे तू रनिया, भिखियै हो भिखियै। देखी मन कुछ बा कि ना, पानी उनी बा, देखी। हट। पनियो ना तबे माटी जमा बा। बतावा, एतना ला लियाए रही तमाखू, का बोलत है? हाँ, तमाखू लेके ले जाए, कोके फेंक दिहेस। हमरे चिलमी में देखा, कुल का जानी का कुल माटी गोबर पोती दिहेस। हैं? ए मने गिट्टी पतन का कह दे, बतावा, तू तमाखू पियत रहे तो तोहरे का जरन होत रहा? आजकल बिटिया पतोह के देख ना सकती। और चार दिन बिना हमार बिटिया आई, तो कोर्रा दर्रे लागी, नौटंकी देखावे लागी, बनवे खियावे बच्चा ठे रोटी तो नौटंकी देखावे लागी। चली गई नैहरे, अब नैहरे गई है ना, अब कटनी में तब समझ में आई, धान काटिही पीटिही तो मत तब समझ में आई। यहाँ हमरे का धान पीटे को, कोथा करे के रहा, कुछ ना करे के रहा, तब न गई अपार हमार बिटिया बुझान कि चार दिन बिना बुढ़िया मंगाए ले बाटे। अरे जा, अब ना आवत तब ठीक बाटे। जब खुराकी धाई लेब घरे में ना, धाई लेब खरीद खरीद, तब यहीं टंगरा पसार के खाए भी नहीं, खाए बिना घूरे भी ना चली गई। बने के आग भौरा बनावा, त दा, त पी लेही, गुड़गुड़ाई लेही। जा कहीं मन कहीं कोने अतरे फेंक दी, ना जानी दूध है, नीन नीन पोती पोता है, बतावा। उन्होंने एक लेके खेलत रहे, न देखे त उठाए, और तमाकू पता ही ना बाटे है। आज आवे हम भाई जब उठाए, जब संझा कहीं पिए के ना, कहे जब का करे, तोहार पोती पोता लेके खेली ना हुई, फोर फोर कुछ दे हुई, नहीं तो यार वाले दू ठे लड़किया आए रहे ना गाँव, हमका खेलत रहा हुई, उन्होंने कौनो उठा ले गए, छोट छोट रहे ना। इतना दूर से चली आवत है, इतना बड़ा कोहरौटी बा, हाँ, तबो कौनो लौकत नाय बाटिन। दिनाई कुल भतार लइ ले घरे में घुसी बाटिन। काव कहबे करी, अरे केहू बा हो घरा में? हे दुलहिनिया, बहिनी हऊ? कौनो सुनताऊ ना बाटिन, इतना लील है, लील है प्यार करे में, हाँ? बतावा, चोर चहरी आए जाए, दिने गाँव में लूट के लेके चला जाए। एहने कौनो लौकत ना है, लगत छुच्छे लौटे के पड़ी का? चल, एक आध दुआर और देख लेई। अरे बहिनी हऊ, बतावा ला, भीतर से दरवाजा बंद करे हैं, अगवा से हमहू लॉक कर दे का, उहीं भीतरे मछरी मारे। जाए दा, चली देखी का दुआर और देख लेई। आज इतना बोर हो गया हमने, हमार बियाह हमार माई ना करत है, कुल लड़किन के बियाह हो गए। हमार मम्मी पता का खाए के पैदा करे रही, हमें इतना करिया हो गए। सवेरे लगाई दी, पैदा की। मम्मी, 2 रुपया वाला लिपस्टिक क्या लगता था ना आएगा? 2 रुपया वाला लिपस्टिक लगा के रख देंगे ना, कहीं लखमी लिया, लखमी। अरे भिखियै हो भिखियै, अरे दई दे तू रनिया, भिखियै हो भिखियै। कहाँ इतना बिटिया सज संवर के जात बाटू? हम जात हई, तोहसे का मतलब? हम तोहे काहे बताई? अच्छा, ई बतावा, हे तोहरे घरा बाटे? नहीं, हमरे घर ना बाटे, जा अपने अरे घर। बिना घरे के तू पैदा होई गयो, माई बाप तोहार कहाँ गए? हमार माई ना बाटा। हे बहिनी, कुछ दई दा, बहुत भूख लाग बा सुबेरे से। भगवान तोहे जुड़ुए आदमी दइहैं, जान ल तरी जाबू एकदम। हमार आशीर्वाद लगत है, एकदम चौचकई लगत है। अपने में चौचक लगा ली, इतना हट्टा कट्टा शरीर ले, और जाई कमाए खाए ले तू काहे ने? हमरे घरे भीख उख ना मांगे। त्योहार ना आई, तब तक चार पाँच जने, 10 जने आए, हमरे घरे लूटी रही है। अरे राम रे, बाटू है तनई बड़ी बित्ता भर के टिपिर टिपिर बोलत हऊ, दे देबू त कुछ होई जाई? का तू इतनी बड़ी हो का? जाऊ ऐसे भतारे की यहाँ इहे लोला रही ना तो लोलवे में कुछ ही है। हमारे ना कुछ, तोहरे कुछ, यानी? हमार तो बीत बिताई गई, हम्मे का कुछ। बतावा, तबे भिखारी होइबे करी। ज्यादा भिखारी भिखारी करबू, ऐसे मारब छप्पा से मुँह भच्च से गिर जाई। हट, लवंडिन के मुँहे लागत बेकार बा, जाई देखी और दुआरे। चल यहाँ से, बस। बतावा, इतना आलू बाटे है, समय बोवाई देब तो जौन होई जाई, थोड़ के बोई के बाटे। अब इतना बाटे खेत बनवा के बाद उठ लड़किया पता न कहाँ है कि आई जौन हो, बोवाई ले जौन हो, हैं? करे जवाब चढ़ के आई, तू बैठ जा तू। का माता ऐसे बोलत हऊ? और बतावा, ठीक ठाक हऊ? ठीक ठाक है, ये पहले बता, कै दिन के तू नहाए हऊ? अरे बहिनी, का करी, निरमा साबुन नाई मिलत बा, त हम का करी? जानते हो, गरीब दुखिया के पानी नसीबे ना होता, निरमा साबुन कहाँ सेंट उंट नसीब होए? अच्छा, ये पहले बतावा, ये भतेरिया मजतू उजतू नाई का? नाई बहिनी, दाल चुराए रहे, माजे रहे जानू, दाल चुराए रहे त पीना रहे दलिया, 2-3 दिन में खतम भरा त हमके फिर माज देबे त भुलाई गए, माजे नाई। तब त एकदम जट्ठा से भवाई बाटे। सोचत है एक आध दे और चावल डाल लेबे, खाए लेब तब माजबे के। अरे। हे बहिनी, कुछ दे दे माता, तोहार भला करिहैं भगवान, तोहार जुड़वे पोता पोती दइहैं, तोहार करेजा जुड़ाई जाई। ई जान लू। अच्छा, ये बहिनी, हाँ। एक बात कही, बुरा जिन मानू। हाँ बहिनी, बोला। सबेरे से दुआरे 10 जने खा चुकिन, 10 जने खा चुकिन, 11वाँ तोहार नंबर है। अब ए बहिनी, का करी हम बतावा? अब हमरा सबके, तोहरे सबके आसरे हमहू जियत खात हई। हमरे भतरा न दिगाड़ा, रोज पी पी मारत रहत, ओसे ढिगोस ले ले, ढिगोस लेवे के बाद त का करी, कौनो रास्ता ना लौकत है। ओथा ले लू, उ का बोल जात है, का, तलाक, तलाक ले लू। हाँ, तलाक ले ले कोर्ट में जाई के। का करी, त रोज पी के बल भर कूचत रहत, हमार जिंदगी झंड रहा, हमके ऐसे अच्छा हम आपन घूम टार के मांग खाई के एकदम अच्छे। अच्छा, ये बताओ बहिनी, हमहू तो मोले बिसान लियाई के खाई थ पी थ, हमरो तो खेती ना बाटे। हे अलगो बोइबू का बहिन? हे, ये एक बिस्सा खेत बा, हमके बोई दे, लियाए रे 5 किलो। हे बहिन, कुछ धरे हुआ, कुछ है, दे दा, दे दा। जुड़े जुड़े भगवान तोहे ऐसे इहे मड़ई से महल बन जाए तोहरे। हाँ, जुड़े इहे जुड़े बा, इहे रहा चुअत बा, रात बदे का इहे चूल्हा गाड़े ही, खाना बनाई थी, कुल करी। का अच्छा, रुका, लेके आवत है। हमरे तू आपन धरे, हम लेके आवत है अपने। अच्छा, ठीक बा बहिन, जा ले हे आवा। हाँ, जात है। जा। हमार कुछ जिन। अरे, हमार आदमी ये लायक के रहा हो त कवन ई दिन देखे के जरूरत रहा। हमारे चूल्हिया कोरी जिन। हाँ, हाँ, ये हरे बैठी हाँ, हाँ, बहिनी जा। हाँ। अरे नाई, हग्गा टट्टी लाग बा हमरे गोड़े चप्पले में, जवन छुत्ता लग जाई। 2-4 दिन कचौड़ी सचौड़ी बनाए के खाबै। 2-4 दिन कचौड़ी बनाए के हम खाब। आवा बहिनी, आवा, तनी बढ़े आवा, 2-4 दुआरे और जाए के बा मांगे जानू। मुरैया दाना साना भुजाई के तनी खाबै, बड़ा मन करत, कौनो देते ना। का बहिनी, कहाँ हऊ? हला ले ले बहिनी। आई गयो बहिनी। हाँ, हला अच्छा देखा, करुआ आई गयो। एक कटोरी या देखा, ओथा ली जाइए, आटा ली जाइए। अरे बहिनी, जुग जुग जिया, तहार बाल बच्चा हला, अच्छा, एक कटोरियो ले जा। अच्छा, चूनी के रोटी है का? ई चूनी बनावे, चूनी के रोटी है जौन बनत है। हाँ, ई देखा, हम कुल मिलाए है, ले जा। हाँ बहिनी। ई जौन हो चूनी को था हो ना, तो अपन बनाई के खाओ। हे बहिनी। का? हमें का एकदम बकचोद समझे हऊ? नाही बहिनी, बकचोद नाही समझे। बहिनी, त जैसे दरुआ लागत बाटे, भैंसी के चलावे वाला, ई चूनी के रोटी देत हो, जा माता। अरे बहिनी, तोहार अखिया कम लौकत बा का? ज्यादा अच्छा हम बेच के दाल खरीद लेबी ही के। तू रहे दे, तू कहे अब कुछ ना देबे। अरे नाही बहिन, और जात है, हमें जानते हो बहिन, 2-3 दुआरे जाए खो जानू, जात है, फिर कभो मिलब। और माता हमारे इतना तू सहारा करू, भगवान तोहार सहारा करे। हाँ। अरे, ई का भा बहिनी? अरे हमारी माई, हे देखा ला। ई का हा बहिनी? हे देखा ला तनी। ई का हा? हला। हला। बहिनी, ले ले रहे हम कहे दू चार ठे। मांग ले हो तो ना दे दे होइत। आउ हत। हला, हला। हला, ला, भरबू? नहीं, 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 ला, नहीं। ले ला। नहीं बहिन, जाए का जानी के घरे के लूटे होई। 10 जने जौन हो गई है, सहारा करत है, दुखिया तो तोर है ने, तो चली आई ने लूटे। इहो मोरा का मोर दे है बुढ़िया के, मोर दे। आई हो, चाकू मुआइबू का हो? आई, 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 हम तो से जीत। बुझबू? का ये बाजी, बाही, दुई ठे, एक बेला के रोटी देहे हऊ। ओ भाई, एक बेला के रोटी देहे आई। का करबू? तनी से का करबू हो? का करबू? हे बहिन, बुझबू? हे बहिन, जीत न पाई, मोटकी भैंसिया से जान बचाई, भागबे भलाई बाटे। चुप हे बहिन, ना। अरे हाँ, एक पैरवा कहाँ डाल देहे हऊ हमरे भीतर, हटा अपन पैर लेके। अरे, गड़िया में डाल देहे है। चुप रहा माता, तू बहुते बदमाश हऊ, गंदी हऊ, हम अपन हई कर। हे, अब हे ये कुधारा, जा। अरे हमारी माई, हे देखा ला, भदेलिया में आलू ये हे देखा तनी, एकरे कोने नाई शरम लागत है तनी देखा। भाग ऐसी, भाग। बहिन, ज्यादा गलती होई कि केहू से कहू जिन, नाई बड़ी बेइज्जती अब होई हल्ला हमार। करब, नाई बहिन। हल्ला करब, आए रही फिर मंगी। घपघपावे आए रही, घप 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 करे। जात है अभी कोहरोटी में लौकत तो बड़ी बेइज्जती बाटे। भाग ऐसी। जात है बहिन। आई रही घपघपावे, बतावा, बाल लब से उतार ली, इतना आलू यहाँ से निकाल ली, बड़ा भदेला लेहे रही। अरे एकर भदेलिया माजी रही, जब गन्हात इतना तेज जैसे लागत उल्टी होई है, वही मार के आलू खा ली। देबे ना, तबे हम जौन है एकर चालाकी जानत रही, ई बा हट्टी कट्टी, तबे हम कहे चूनी, अहिम पिसान, और हिम चोकर, कुल मिलाई के देत रही। ओकरे अखिया इतना फरिया कि दर्रा भूसी ओके लौके, भले बा हमारे कटोरी पिसान बच गया, दर्रो बच गया, हमार भैंस खाई। पाना नाई बाटे, आए? दुखिया दलिद्र आई जात हन, मने कहता, "दे दे, जौन बूढ़ पुरनिया हन खाए।" बकम उनके सबके ओथा भेष में भगवान आवत हैं, देवी देवता आवत हैं, परीक्षा ले आवत हैं। देखी, हमें एक रोटी देत है कि ना देत है खाए की। बाकी अब तो ऐसन होई के बाद भगवान ऊपर विश्वास है उठ जाए। कब हमरे दुआरे भगवान आए रही, तब तो हम तो दूर आए तो भगवान कहीं, "ये आज हमें ना देत बा, भगाई देत बा।" ते बिहान के गरीब दुखिया काउ देई? अरे मोरी माई, जाए तो बहनी, अब बाकी के दुआरे नटी के, हाँ, जवन एकदम जलपा रही, जवन लाठी लेके ऐसे ऐसे करत रही ना, गोजी लेके ऐसे ठेकत रही, ऐसे ऐसे करत रही, ओढ़ा नहीं दे दे भाई। बाकी जवन तनी हट्टी कट्टी देखब, तनी लवंडी टाइप देखब, करे देखब ना, ओन्ने तो लम्बा समय से भगाई, दुदुराई भगाई, दुआरे ठेले दी, तोरी हरामी का आँख मारे। अरे जाओ, हरे किरौना पर के तोरे, जा, मोतिया बिन।